लाइन आए, तब गेहूं कटे, एक बार पहले ना कटे, एक बार पहले पाइट के आराम कर दिया। हाँ, मतलब, हाँ। का रे? कितना गेहूं काटे? अरे, गड़िया खूंटी चुका जाई। ये सरवा गड़िया खूंटी चुका। कहो बतावा, बेरो बेर घाम हो चला जाता, गेहूं काटे के कपारे आइ गे बा, लेकिन इन्हने अबे घर में निकरत ना, कहे रहे बचवा, काटे भी गेहूं, लेकिन देखा अब यहाँ ना इन्हने। का रे? घर में परा रही है। कितना सबके कट गए, इतना इतना गेहूं, अबे हमरे में हाथा ना लाग, रचिया ना कटा बाटे। देखा, देखा। का रे? हम वहीं चापे बार। आय। ए मोरे राम, यहाँ पहाड़ी देन सारा उतंग है। अरे? घोड़ा बेच का ये का रे? डंगरा कहाँ गए? का पड़ा हुआ रे ना राजू बाबू, पो पो फाने रहा। का है बाबू? आ जाओ, आ जाओ। कहाँ रहे रे? अरे खाना वाना खा तो ला रहे हैं। धर्म ससुर पसरा हाथ गए, टांग फैलाए फैलाए खटिए तोड़त है। कितना सब गहन काट ज्ञान इतना, इतना भाई हमारे हाथ तक ना लग गए में। अरे गेहूं कटे बस संझा आराम से। संझा कटिए। नाहीं जाते हैं फिर काटब, जा ना अब तू। देख बाबू, बात जिन बते तुमने। चल काट, अब मैं पानी लेकर, हमरे पानी लेकर आओ ना, अगर दो तीन पाटा ना कट रहे तब तोसे बताई थे। आए, हमसे हार्वेस्टर होइ जाब, घात घात, घात घात, घात घात, घात घात काट दिया रे। बैठे ही ना बेक बा, और लगातार गेहूं काटत रहे जब तक आए नहीं जा। अच्छा, जा, जा, हम सब जाब बस, हाँ। जा। जा तू जल्दी। हम अबे आवत है पानी ले, ये काटे जरूर। एक तो राजू ना हो, जिए दे, एक काम करे, डगरा। हाँ? चल, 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 चल जाए, काटे जाने। चला जल्दी, पा लेके तब मैं कहेंगे। ए छोटू, बड़ी आवाज आना। अब एक काम करा, पहले लाइन खींच लिया जाए। देखा, लाइन आए, तब गेहूं कटे, पर पहले ना कटे, पर पहले पाइट के आराम कर दिया है। यार, लाइन आई है ना, हाँ। जानते हैं? ऐसे, ऐसे कह दिया जाए। उलट जाए और एक काम हो जाता है, गर्दवा उड़ जाए। हाँ। एक काम करा, एक कहीं लगावा और एक कोई लगावा। एकदम। और यार, दोनों हवा रहे, बढ़िया से कटाए, घामो न लागे, जाना? हाँ। हंसिया धई दे, हंसिया धई दे, एमे टांग ले। एक काम करा, लाइन तार फैलावा जाना। ए, अनिता। ए, ए, तार फैलावा, तार, तार एक फैलावा, लाइन में जोड़े के। हम तो अलग में बोर्ड में चौक वोक लगावा जाए। जोड़ा यार, तारो जोड़ा न। हाँ। चौका, चौका, बोर्ड में चौका, चौका, बोर्ड में। अब चौक दे है। चौक दे है? हाँ, लाइन है, आराम से कट जाए। चालू करी। लाइन है ही ना अब। अबे लाइन ना पाया। नहीं। एक काम कर। हाँ? जब लाइन ना आवे ना, अब बैठे, बाबू देखे, कम से कम तो शांति रहेगा ना। और क्या? लाइनिया आ जात यार, तब काट जात जाना, गर्दवा उड़ जात, और गर्मियों में लागत। एक काम कर जाना, और सार काटत रहा ना, वो चक्का ये चापे लगी। बड़ा गर्दा उड़े यार। ए, हाँ? छोटू, हाँ? एक काम कर, पंखा नीचे कर यार, हवा ना लागे ना, ये नीचे करा जाना। देखो, तारवा फटके। तारवा ना फटके। लेना न का? हाँ? जल्दी से काट, फोड़, काट, जाने न बाबू, आज इनके बाद। एक बात बा ना, हाँ। सब और आके बुढ़वा के। बतवा ना, काम करे तो गाड़ी की एग्जाम लेवे के। नैवाना ना दे रहा। ओहो, VIP कटवा रहा है। अरे बताओ, पंखा लगा लगा काटत है। अरे, अरे बे, रस्सी काटे में आए सारे। अरे घोड़ा के सारे, यह जांगर रहे ना, तुसे खाए दे मर गया बस। अरे, कितना काटे है? उठ, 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 ए, खड़ा, ए, खड़ा, ए, खड़ा। ए बाबू, देखा, देखा, चाप दे, लाइन, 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 लाइन। बैठे, बैठे, बैठे। ये तो ना पंखी पंखा लगाए हैं। ये बाबू, समझत ना जाता। ये देखा था पंखा? हाँ। ये पंखा देखते ही है, जब लाइन आए, फर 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 पंखा चले, अब गज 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 काटत हम तो चला जा। ससुर, तुझे तो ना सुविधा लेता है ना, हमरे सब जमाना में रहा ना, दिन दिन हमसे पूरा काटत रहे गेहूं। देखा बाबू, पुराने जमाना के हाथ गोड़ बहुत मजबूत है। ये तो हाँ सही चंगरा रहे ना, घोड़ा सारे खाए जब मर गया बा, जाना? अब भाई एक बाटा ना, ना काटत रहू। आज 3 घंटा होई। हट। पानी छुआ जी। बाबू रजनेश, बहुत पियास लाग, बड़ी मेहनत किया हमका बाबू। ए यार, खावा ले था के मेहनत किया, देखा था, एक तो मुट्ठी नहीं आवे तुमका। अब लाइनिया ना आया, अब ना लाइनिया आ गया तब काटब हम। लाइन लखाता है घोड़ा के सारे। ए बाबू, पानी दे। हट। हट। ये ले। वेतन मुँह जुड़वाई के बाबू रखे थे। ए, अच्छा कहो बाबू, बाबू, ई तो का है? हट। ए बाबू, जवन करने करता अब। अरे ना सुनता। ले रे ननका बहू। जवन तोहार बाल भर लगा, तोरा गरीब में चोखा, चोखा, चोखा। ए बाबू, एका देखा झूठे में नहा दिन करवावा जाना। हाँ। हार्वेस्टरवा आए हुए के चाप कटवा देता। घट, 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 ना। घट, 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 हाँ। एक घंटा में एक तो बदरी सदरी भई, बरसी उरसी दइहे भगवान, हाँ। ई जाए गोहूँ कुल और खराब। तुझे खाली गाड़ियल खाए के टांग फैला खटिए तोरबा ना। हम तो हार्वेस्टर लगवा के कटवाए दे, 1000 2000 दे के तुझे गाड़ियल खा के खटिए तोरबा। जान बा, मेहनत लागे, अब गेहूं घरे तक पहुंच जाए। तोर काटा संझा अगर ना आधा गेहूं कटा रहे ना, तब तोसे बताए। ओसे कटाए देबे ना, गेहूं नंबर 1 साफे मिल जाए। हाथे से काटे ससुर कवक देखा था कि गड़बड़ा आ जात। 25 ठे जौन गोरुआ राखे है, भुसवा कहाँ छोरे हाँ? हाँ बाबू, सही कहता है, भुसवा। गेहूं को छील दिया। गेहूं को भूसा बदल मशीन है बाबू, बना अब हार्वेस्टर और भूसा बनवाए में से हमरे संग जमाना में ना, ऐसे बिगहा बिगहा के, ऐसे बिगहा ऐसे एक एक दिन में कटत रहा। खाली दू दू मनई काट के आ रहे। काटा तार खाली एक बीघा खेत ना कटत, आज 4 दिन से लखत है। ए बाबू, तू जा, हम सब काटत है, जा ना, तू जा घरे, जा गोरू कोई रोड आए फिर सजवा कोई रोड डाल के, और ना कट रहता तो बताए। जा, जा, कटर है, ना कटर है। पानी धरे जाए, पानी पानी ना धरे जा। अरे, पियास लागे तब। तोर से करतब ना बे। जा जल्दी। आ गया खेलते हैं। चल रहा है। ए, हाँ? करे। देख बाबू गए ना, अब रात काटे के बढ़िया आराम से काट के चल है, तब लोग थोड़ा आराम कर ले। नहीं। लाइन ही है, ना आए आवत सरवा, ना आए पंखवा चलत। अरे, हाँ? हथवा डोलात ना हवा लागे। हवा डोला लखा खा लाए रे, चक्कर मार हाथ कट जाए। ना तो मैं बंद की है ना। हाँ, हाँ। चल आराम करी, एक घंटा बाद चला चल जाए घर को मार के। हाँ। अब बाबू कोई से बो बो करे, जो पड़ा गुल नहीं चलात रही है। आते हार्वेस्टर कटवा चार ससुर कवा के, आ 10 मिनट में कट पट जाए, तो मार घमाऊ से नहाए खाए एकदम मार चल जाए। उर्मी बिया बरफ चलते लाइटम काट गया ससुर कवा के, नहाए दे गाड़ी के रगड़ वही फुट गए बाबू मार दो। ये ना, हाँ? एक काम कर रे, ये आम बना, हाँ। चल के टिकोरा तोड़ जात और ओकरे बाद चटनी बनवाई जात। हाँ, चटनी और ओइसे रुखाई जात। हाँ, चल, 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 टिकोरा तोड़ी हंसियो दे। चला। अब सब लोग बाबू को है ना भाई, अइहे टाइम लागे। ए, ननका, हाँ? अब यार, ये कर लिया जाने। ये कुछ और दिन पैसा है। एक काम किए जानत है, हम चढ़त बाटी और ध्यान से देखत रहा, बाबू आवत रहा तो आवत तुरंत बताया, फट भाग चल जाए गोहूँ खेते में, और ना चपाब हमसे। और बीच में पकड़ लेंगे तब। मैं देखत रहता ही ना। ठीक है। चला, चला, खेले। खेल रहा, खेलता। जा। ए, हाँ? ननका, हाँ? देखत रहे बाबू आवत बताए। अरे, रखे चालू कर दे। ये बाबू आवत है, भाई गए, हम मेरे पास यार, चपाए हम जाए काटे। ए, देखा, क्या देखा? अरे, उतर, उतर, उतर। डंगरा? उतर। ए बाबू। उतर, उतर, उतर। बाबू। उतर, उतर। बाबू। उतर, उतर। ए बाबू। गड़ी तरह मुड़वा लगा ला। मुड़वा ना लगाए। उतर। ए बाबू। उतर, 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 बाबू। तक गोड़वा बाज के अब गणित तरह बुढ़वा लगावा। ससुर। अरे बाबू। ए बापा, आवा कर, हाँ, का रे, कितना गेहूं काटे? टकोरा खाए चढ़ा के तो, हाँ? टकोरा खाए, हाँ? टकोरा खाए चढ़ा है, हाँ? हाँ? ए बाबू, चटनी खाए के मन कहत रहा ना, हम कहे दो टिकोरा तोड़ ले, चल चटनी खाए जाए। चटनी खाए के मन करत रहा? चटनी? कितना गेहूं काटे? और डंगरा कहाँ गया? डंगरा? ए बाबू, एक बार अपनो भाग लिए था, हमें पता नहीं। चल, चल, चल। चल, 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 अरे, अरे, ऊ छोट भरे के बाद इतना मेहनत करता और तू हतरे होते, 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 होते। तू पड़वा ऐसा जीव बैठ गया होता है। अरे बाबू, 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 बाबू। काहे रे बाबू, बाबा? अरे गड़िया खूंटी चुकाई गई। ये सरवा गड़िया खूंटी चुकाई दे। करे? गेहूं कटेंगे आज? कब कटबे? बिहान? पक्का बिहान कटबे? बिहान पक्का कटबे। कटबे बिहान पक्का? हाँ, बिहान। और अगर बिहान पूरा गेहूं न कटत तब तोहसे गड़ा हम। चलो बाबू, गए। चल डंगरा, बिहान पूरा गेहूं कटत। पंखवा लाई ले। पंखा लग जाए, गेहूं काटत है, बतावा। ले आओ। ए, ओस लालो, तारवा छटका बाबू, और तारवा छटका बाबू, खमोक लगा से। अब छटकावा से। छटकावा। अब भाई छटका दे। छटका दे बाबू। हाँ भाई। रुक, बटोर चल रे, बटोर। हाँ। रुक जे, रुक जे। अब भाई, छटक दे।